भैया गए दिल्ली, लियाए दुइ ठे पिल्ली, एक पिल्ली कानी, आइ ओकर नानी, पियाइ देहेस पानी, पिल्ली होइ गई बीमार, भैया खाएन मार। गाए जवन गाना एकदम बेकार। केकरे के इहाँ काम करे रहे? हमें खियाल बा आपन, हम 2000-2500 रुपया केहू के इहाँ काम के छोड़े है। एक काम करी, फत्तन के लगाई ते। हेलो, हाँ फत्तन भैया, कहत हई, जौन कमवा करे रहे, 2000-2500 रुपया हमार तोरे के इहाँ रहा, दिहा नाई पैसवा? तो अच्छा, अच्छा। ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक, हाँ, हम कहे कि तोहरे के इहाँ कमवा करे है। हाँ, ठीक। तो कहत हन, हमरे के इहाँ कौन काम करे रहे? केकरे के इहाँ काम करे है यार, पैसा हमार फंसा बा। ए जी, सुनिए, जल्दी से जाइए दुकान से 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला लेके आइए। 2000-2500 रुपया फंसा है। केकरे के इहाँ काम करे है, केकरे के इहाँ काम करे है? ए जी, जाइए, सामान लाना है। अभी मैं पानी गरम करने के लिए रखी हूँ, दाल बनाने के लिए। जाइए जल्दी से। कौन सामान? 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला। गुड़ का होए? हे भगवान, पानी पीने के लिए। यहाँ दिमाग हमार खराब बाटे, पता न केकरे के इहाँ काम करे, हमार पैसा जौन है फंसा बाटे, समझ ही में नाहीं आवत है, नहीं गुड़ मसाला नहीं। देखिए, खाने के लिए कुछ नहीं है, दाल लेके आइए दुकान से जाके। सब्जी बनाई ना, सब्जी ना है। देखिए, इतने दिन से आप जो काम पे नहीं जा रहे, यही बस 500 रुपया बचा हुआ है। सब्जी सब खत्म हो गया, आज दाल चावल और चोखा रोटी खाएंगे। सोच क्या रहे हैं, जाइए जल्दी। कहाँ जाई? दुकान पे सामान लाने के लिए। कौन सामान? भुलक्कड़ आदमी। 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला। माने दुकानी पे जाए के पड़े हमें। हाँ। दे पैसा। लीजिए, मुझे तो शक होता है कभी तुम मुझे ही ना भुला दो। हाँ, इतना बड़ा भुलक्कड़ ना है, तैके भुलाई जाबे हम। हाँ, इतना बड़ा भुलक्कड़ नहीं। याद है कि नहीं वो दिन जब पहली बार मेरे नैहर में गए थे, मेरे रूम में आने के बजाय पड़ोसी वाली आंटी के घर में गए थे और कितना लात खाए थे, याद है? कहाँ से याद रहेगा, इतना भुलक्कड़ जो हो तुम। अब जल्दी से जाइए। का का लियावे के रहा? देखो, अभी भुला गए। 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला। 1 किलो गुड़? हाँ। 2 किलो दाल? हाँ। और 2 किलो मसाला? 2 किलो मसाला नहीं, खाली मसाला लेके आना। फिर से बताओ, फिर से बताओ, फिर से बताओ। 1 किलो गुड़, 2 किलो दाल और सब्जी में डालने के लिए मसाला। 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला। हाँ। लेके आवत है हम। भूलिएगा मत, ठीक है? नहीं, भुलाब ना, इतना भुलक्कड़ समझते का हमें? 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला। हाँ, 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 1 किलो गुड़, 2 किलो दाल, मसाला। और मसाला। 1 किलो गुड़, 2 किलो दाल। हे भगवान, कहीं ये भुला ना जाए। अभी मैं पानी गरम की हूँ, आटा भी सान के रखी हूँ, आटा कड़क हो जाएगा इनके पीछे पीछे जाऊंगी तो। हे भगवान, भुला ना जाए बस। 1 किलो गुड़, 2 किलो दाल, मसाला। 1 किलो गुड़, 2 किलो दाल, मसाला। 1 किलो गुड़। का रो साहब? कहाँ बरबराते जात हो? अरे, वो तहार काकी जौन है, जैसे तोर काकी कहाँ भेजेस? अरे राजू, उहे त हम तोसे पूछत ही, कहाँ बरबराते जात है? दे सारे तोहन जब जब कतौ जाए लगा तुरंत ही दे, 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 दे। भुला ये सरवा जौन हम। अब नहीं ते। ए, सुन रे, सुन, सुन। का भे? कहाँ जात रहे हम? अरे राजू, पगला है का? उहे तोसे कब से पूछत ही, कहाँ जात रहा तू? तेरी मैया का, अच्छा खासा याद के याद रहे। सरवा भुलाए वाली बीमारी। हे कक्का। अरे का बच्ची? हम कहाँ जात रहे? हमें का पता तू कहाँ जात रहे? उहे महूँ पूछे वाला रहे, त कैसे यहाँ खूंटा नहीं खड़ा है? हाँ? अरे यार, हाँ। एकदम जल्दबाजी में रही, कहा जौन हो जल्दी ही कहाँ जात है? अरे यार, जब कहाँ जात रही, जानत रहो तो चला न जाइत। अरे, कतौ जात रहे, याद कर, कतौ जात होबे। हमार मेहररुआ भेजेस कक्का, और कहे जौन हो जा, तुरंत आवा। अब हमरे याद रहा, जौन हो रोशना बोल देहेस, हमरे दिमगवा से निकर गई सरवा। ओहो, दिमाग नहीं, ऐसन पैदल है दिमाग तू। बतावा कनी का तोहार मेहरारू तोहे के, तू भुला गया तुरंते। अरे ओकी याद करा, हमार मेहरारू हमें का कहे, कहाँ जाए बा, का करे बा, का ना करे बा, ओकी याद करबा तू। हमसे पूछा था कहाँ जाते कक्का, हम तोहे जानती कहाँ जाते तू? कहाँ कहे, क्या जल्दी है? हाँ, हाँ, कक्का, ऐसे नो ने, हमार मेहरारू कहेस कि हम सत्यनारायण भगवान कथा सुनत है, तू सबके घरे जा, कहि आवा पूजा सुने बदे। अच्छा, हाँ, हाँ, पूजा तब सुने बदे। हाँ, उहे हम कही जौन हम्मे कहेस जा तुरंते जौन सबके कहि आवा, हमरे दिमाग से निकली फटाक से नहीं। तब कहियो, जा कहियो, हाँ, कहियो। कक्का सुने, तुरंत आवा जाने। हाँ। हाँ, तुरंत आवा। ना, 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 ठीक, ठीक। अब भाई, कथा सुनत तोहार मेहरारू, हम ना आए, भाई, कथा सुने त बड़ी हाँ, ना, वो कहेस ना, कहे तुरंते जौन सबके कहि आवा, सबके घरे। हाँ, हाँ, तई भैंस बांधे आवत है, चल। हाँ, हाँ, आवा, आवा, हाँ। अब ना भूला, सारे के याद कर रहा भाई। पूजा सुने ख्यो, कथा कहे ख्यो। पूजा सुने ख्यो, कथा कहे ख्यो। पूजा सुने ख्यो, कथा कहे ख्यो। अरे का भगेलू, कहाँ जात है? ऊपर पर आ जात है। अरे यार, हम चाहे कतौ जाई, तोसे का मतलब? अरे? जब कतौ जाए लगा, तब का भगेलू, कहाँ जात है? भगेलू, कहाँ जात है? पूछा थी, गरमात कैसन है? अरे यार, कहाँ जात रहे? कहाँ जात रहे हम रे? अरे, हमें का पता तू कहाँ जात है? ए, तेरी की। अबहिये हम बोलत के आवत रहे ना, कहाँ जाए के रहा? अरे, त हमें थोड़ी हुए, तोहसे पूछे है, तू कहाँ जात बाटे? हाँ, वो जरा कहे पूछे है, पहले भुलवाई है, तब पूछत है। अरे यार, कहाँ जात? चल इधर हट, हट, हटा मेरे आँखी के सामने से। का भगेलू, कहाँ जात है? अबहिये यार, जौन हम बोलत बोलत आवत रहे। हाँ, हाँ, मेहरारू के बर्थडे है, भोज भात खाए के। मेहरारू के बर्थडे है, भोज भात खाए के। मेहरारू के बर्थडे है। लई आवा गरम छनात होई तेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में। अरे राम, अब रहाइस नाई बा। फरवरियवा में से लू चलत देखत है, पूरा झौंसत है। अब मार्च, अप्रैल, मई, जून कुल बाकह बा। ए सब को गेहूं खेतई में झर जइहैं कुल। इतना बिजोड़ तपत है, मेहरारू के बर्थडे, भोज भात। मेहरारू के बर्थडे, भोज भात। मेहरारू के बर्थडे, भोज भात। काका, हमरे मेहरारू के बर्थडे है, भोज भात खाइब बा। भोज भात? हाँ। अरे राजू, कैसन भोज भात? उ हमार मेहरारू कहेस जा सबके बोलाइ लियावा, हमार जौन है कोई बर्थडे है, ओमा सबके हम भोज भात खियाए। अरे, केहू के बियाह हुआ परा बा का? बियाह ना परा कक्का, मेहररुआ के हमरे बर्थडे है, बर्थडे जन्मदिन, तो उ कहेस जा सबके बोलाइ लियावा और सबके जौन है भोज भात खियाई दे, कुल जौन है वो खाना पीना के तैयारी चालू बाटे। चला। अच्छा, मतलब जन्मदिन में खाना पानी खियइहैं? हाँ, हाँ, वही। अच्छा, तो ऐसे कहा ना, भोज भात का था? भोज भात बियाहे में चलत है, बहु भोज, भटवान, ई सब। नहीं तो उ देखा कक्का, आजकल के जमाना ऐसन बा ना, मेहरारून का अगर बात न मनबा त कपारे चढ़ी जाई। अरे, अरे, का भगेलू, का भे? वह हमरे मेहरारू के भोज भात, तोहू चला आया। अच्छा, अच्छा, सबके निमंत्रण हो का? हाँ, हाँ, सबके, सबके, उ कहेस सबके बोला लिया मैं। कहा थे बच्ची? हाँ। कै बजे से खनवा खियइहैं? अब हाँ, तुरंते। तुरंते? हाँ, तुरंत एकदम कहा जा, सबके बोला के लेके आवा। अच्छा, तब चला, ठीक बा, तब आवत है। हाँ, त काका आया जरूर ने। अरे, आई, हम हाँ, तोहू चला आया ना, कइबे कि ना अइबे? राती में हो कि ना? नहीं, राती में ना हो भाई, दिने दिन है। ना, हम दिन वाले कार्यक्रम ना रही, हमें राती वाला कार्यक्रम अच्छा लगत है। काहे? बल्ब चोराई भगबा का? ना तो दिन वाला हमें जमबे नहीं करत ना। आ, कक्का ऐसा ना हो तब भुला जिन चला है ना। अरे तू जा, हम भुलाब ना राजू। भुला जिन। हम जा, आई, चला, घबरा जिन, जा, जा। मेहरारू के बर्थडे जन्मदिन, मेहरारू के बर्थडे जन्मदिन, मेहरारू के बर्थडे जन्मदिन, मेहरारू के बर्थडे जन्मदिन। फटाफट सबके बताई देई, मेहरारू के बर्थडे जन्मदिन, मेहरारू के बर्थडे जन्मदिन। का हो भगेलू? का हो? कहाँ राजू हरिया चापे जात है? वही जात रहे। कहाँ जात रहे? कहाँ जात रहे हम? अरे राजू, तोहे खुद पता होए के चाहे कहाँ जात ही, कहाँ ना जात ही। अरे यार, भैया जौन हउवे, मेहरारू, मेहरारू, हम का कहत के जात रहे? अरे भाई, तोहे खुद ना पता हो यार, हमें कहाँ जाए, कहाँ ना। तैके ना पता है? हमें का पता? तो का गाँड़ मराए बदे हमसे पूछ ले है? भगेलू कहाँ जात है? यार, अबहिये कहत रहे, अबहिये मेहरारू हमार भेजेस, कहाँ भेजेस? अबहिये कहत रहे यार कि मेहरारू हमार। अरे, ई का थी, तोहार नमवा के रखे रहा? काहे के? तोहार नाम भगेलू ना रखे चाहत रहा, ठीक है? तोहार नाम भुलक्कड़ रखे चाहत रहा, तब जमत, ई ना जमत। राजू नहीं, तोहे खुद ना पता हो का हमके का कहे हो। हमें खूब पता रहा, खाली तोरे नाते भुला रहे, का भगेली ते देते। सारे नहीं के। अबहिये हमें याद रहा कि हमार मेहरारू भेजेस, कहाँ भेजेस, कहाँ भेजेस? का थी तोहार मेहरारू का, मतलब, डिलीवरी उलीवरी होए वाला त ना है? तकलीफों उकलीफों ना है? हाँ यार, शायद कहे रही कि तुरंत जाओ, तुरंत आवा। एकर मतलब जौन हो के दिक्कत रही, हमें जौन हो गई। हाँ, सही कहत है यार। एक काम करी, अब तुरंत चली, भौजी के पहले बताई, हमरे मेहरारू के पिरात हो, भौजी तुरंत चला। सही कहत है तै। हैं? हाँ। अच्छा, चल, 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 निकर, चल, निकर, चल, चल, निकर। मेहरारू के लड़किया होए वाला बा, मेहरारू के लड़किया वाला, भौजी के लेके चले के बा, मेहरारू के लड़किया, भौजी के लेके चले के हो, मेहरारू के लड़किया, भौजी के लेके चले के हो, मेहरारू के लड़किया, भौजी के लेके चले के हो। ए भौजी, भौजी जल्दी आवा, मेहरारू के लड़किया, भौजी लगे चले के हो। का मेहरारू के लड़किया, का? ए भौजी, हमरे मेहरारू के लड़किया होए वाला बा, उ भेजेस, कहे जा जौनो दीदी के बोला के तुरंते लेके आवा। लड़किया छुट्टी होए वाला बा। लेकिन उनकर तो पेटवा ही ना फूला रहा, कहाँ लड़किया होए वाला बाटे? हमसे तो इहे कहेस भौजी कि जा दीदी के बुलाई लेके आवा, हमार जौन हो पेट पिरात है, और तुरंत जा, तुरंत जल्दी से आवा। पीरा चालू बा का? हाँ, हमें कहे थे कि तुरंत जा, तुरंत लिए के आवा। हम कब्बे जौन हो परेशान रहे, तब हम जौन हो तोह लगे पहुँचे हैं। चला भौजी, भौजी, चला, चला, चला। लेकिन चला। पेटवा ना फूला रहा, पीरा चालू बा, पिरात हुआ। बहुत जने खोत हमरे भौजी कैसे भरा। रुका देवर, बंद कर दी दरवाजा। हाँ, हाँ, चला, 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 चला। चला, चला। चला भौजी, चला, चला। ए भगवान, यहाँ कौनो व्यवस्था ही ना देखात हो। बहुत जल्दी चला आया का हम? अरे, यहाँ कौनो पंडित ही ना देखात हन, न त केरा के पाती देखात, न कतौ मेद देखात बाटे। हम जल्दी चला आए का? और पुजवा कहाँ सुनत है? शंख वंख बजते ही ना बाटे। का घुरहू? खाए पी भय का? दत्त राजू के नहीं थे भाई, कहाँ खाए पी भय? पागल है का? अरे अब देख, कौनो व्यवस्था ही ना भइल बाटे। न त पंडित आहे, न त कतौ केरा के पाती देखात बाटे, न कुछ देखात बा, न होम देखात बाटे, न घर दुआर साफ बा बाटे, न कतौ शंख बजत बाटे। भाई का, कैसे खाए पी ले भाई? अरे, यहाँ पंडित के कवन जरूरत बा? पंडित के यहाँ जरूरत नाई बा। अड्डे बड्डे पंडितन कवन काम? अरे यार, गजब बतियावत है। कैसन बड्डे? आय? कैसन बड्डे बतावा? बड्डे हउवे और का? बड्डे वड्डे आज ना है, आज पूजा है, सत्यनारायण पूजा, कथा सुने बदे हमें कह रहे, कथा सुने आई हम। बड्डे फड्डे आज ना है। अच्छा, पूजवा प्रोग्राम बना लेहन का? कौनो जरूरत ना रही जवन हौ। अड्डे बड्डे त रहत ही का करे, कथा सुने लागेन जवन हौ। अब आज त हर दिन रहबो करा अतवार। पागल ओगल है का यार, तू नहीं तू? आय? आय? पागल है का? पागल हम ना है राजू, हम सही कहत है, अब तोहई बतावा। अड्डे बड्डे आज रहा, एतवार बातवार। तो का करे जवन हो ई में? अरे यार, एक दाई ना तो सौ दाई कह दिया, बड्डे आज ना हो, आज कथा हो, कथा, कथा सुने बदे आई हम, कथा सुन ले, प्रसाद ले ले और माथे चढ़ा खाए पी के घरे। और तोहे क्या कहते बड्डे हुए, पागल है का? कहाँ बड्डे बा? बा का घुमार सुमार टांग सका? बोला। अरे यार, उ सजई है बहाने काहे जवन हो? हम आई पूजा सुने, बड्डे फड्डे यहाँ ना हुए। देखा, तू होइ गया है भ्रमित, जाने? हाँ, भ्रमित ना, तू भ्रमित होइ गया है, जाने? तू भ्रमित है। तोहे सूचना गलत मिली बा। केहू जाए जो है, बताइ दिए। जे, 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 जे। तोहे सूचना सही मिली बा। हाँ? अरे राजू भाई आए रहा, भगलुआ जौन हौ, कहे कि चला भोज भात बाटे खाए, हम्मे थोड़ी बता रहे हैं जौन हौ। देखा, कथा बा। भगलुआ हमहू कहे रहा, "कक्का चला आया हमरे घरे, कथा बाटे, हमार मेहरारू कथा सुने, चला आया हमरे घरे, प्रसाद वरसाद लइ ला, टाइम चला आया।" और यह तोहे बात उ कहे होए, कक्का चला आया, हमरे घरे पूजा हुए, भोज भात वाला बात ना रही और बर्थडे फड्डे वाला बात ना हुए, जाना, तोरे सुने में फेर भा होए। घुरहू, काने में तेल डाला। तू अपने कान में तेल डाला जरी नहीं, हमरे कान में से हमार कान सही हो गए, तू अपने कान में तेल डाला। डाला, डाला, रोज डाला करा, करा। अरे यार, पागल हो गए का तैं? हाँ? अरे राजू, हम नाहीं पागल बाटी, तू पागल है, जाने नाहीं। हम नाहीं पागल, तैं पागल है। करे कहाँ बर्थडे बा? कतो घुमार से टंगा बाटे। हाँ? उ कहेस कि कक्का हमरे घरे कथा बा, कथा सुन ले, वह कथा सुने जाई हम। हाँ तो ठीक बा, कहाँ बा चौरी बनी बा, कहाँ लगाबा, बतावा, चौकी धरी बा, केला कहाँ सजाबा, बोला, पंडित कहाँ है? हाँ, हाँ, तो वह, हाँ, होए ना, हाँ, होए तो होए, पूजा सुना, प्रसाद ले और चला जाब घरे हम। और ये बताओ तू, तू बर्थडे सुन का आया, कहाँ घुमार टंगा बा, कहाँ बतावा, कहाँ केक धरा बा, कहाँ केक बर्थडे बा, कहाँ टोपी रे बा? पहले हमार बात सुने। अब छोट का गदेला ना है, उनकर मेहरारू चले हो गुब्बारा सजावे घरे भरे में। मेहरारू बाटे, उहे जो आवत है के नाम का रहा, चकुआ जौन काटत हन केकवा, मोमबत्ती सुलगई है, वही भराए के। अरे यार, पागल हो गया का यार, नहीं तू बाहर मारे शुरू कर जब हम आगे चढ़ जी कोशिश करा। हाँ, मैं तो मारे शुरू कर दिया, मैं जाने पागल सारे के। पर बैठा। क्या हो रहा है यार? पागल सारे। तैं पागल है रे, पागल है तैं। अरे हाथ वहाँ हाथ कटा पर। देखा तो नहीं। अबे हमार दिमाग इतना तेज गरम बा ना, अगर चाटे की कोशिश करो, तुरंत जीभ जरे बहाए, बताए थे, तुरंत तमाचा मार। तो दिमाग आप लोग कैसे मेरे घर पे आके बहस करें? क्या हुआ है? हाँ, पतोहिया, ऊ, ओकरे, तोरे, ओकरे। एकर दिमाग थोड़ा गड़बड़ हो गया, तो एकर पतोहू कंफ्यूजन दूर कर दे। ये कहा था कि आज तोहर बर्थडे नाई बाटे, आज पूजा। अब पतोहिया, हमसे तोर आदमी कहे से कि कक्का चला हमरे घरे, हमरे घरे कथा बा, हमार मेहरारू कथा सुनत बाटे, जल्दी चला। हम कहे बच्ची चल भैंस बांध के आवत ही जल्दी से, हम कथा सुनब, प्रसाद लेब, कथा सुनब, चल देब घरे। और सरऊ का कहा थे ने, दोनई कहा थे अपने में, ओकरे मेहरारू बर्थडे बा, आई भोज भात खाए हम। यह सुना, तू आपन जा इलाज करवावा। तू आपन इलाज करावा, हम इलाज जरूरत ना बाटे। बदमाश सारे। हट बदमाश सारे। अरे दोनों मिलकर मेरी बात सुनिए ना। हाँ। कंचोदवा। देख, कंचोदवा कहबे ते कंचोदवा सारे, ते कंचोदवा है। हम सुने रहे। हम सुने रहे कथा काहे बेटा? ताहू सुन के कथा सुने में लगी ते। घंटा सुने रहे हमार। केक खाए थे ललचा सारे, केक खाया है। चुप रहेंगे कि नहीं आप लोग? केक खाया है। मेरी बात सुनिए ना, मेरा जन्मदिन है, ना ही मैंने कोई कथा सुनने के लिए पंडित को बुलाया, कुछ किए। अरे, मेरा कोई बच्चा बच्चा हुआ है कि मैं कोई मन्नत रखी हूँ कि मैं कथा सुनूंगी? और आज मेरा बर्थडे नहीं है कक्का। मतलब, तोहर आदमी हमसे, उ का कैसे? अरे, वो तो एक नंबर के भुलक्कड़ आदमी है, वो मिस्टेक से आप लोग के घर पहुंच गए होंगे। ए कक्का, आज मेरा जन्मदिन नहीं है, ना ही मैं कोई कथा सुनने के लिए किसी को बुलाई हूँ। हाँ, तो हम सब झूठा छोड़ी जौन हो तोहरे दुआरे आवा, तोहार उहे भतार के कहा था चला भोज भात बाटे, अब कहे केहू बियाह शादी पारे। काका, मैं भी बोल रही हूँ ना, मेरा जन्मदिन नहीं है। अरे हमसे पूछे, हम रस्तवा मिला, हमसे का, हमके का बची, कैसन ये खड़ा है, खूटा नहीं कहा था। अरे कक्का, हमरे घरे कथा बाटे, हमार मेहरारू कथा सुनत बा, हमरे घरा चला आया। हम कहे, "चल बच्ची, भैंस भात तुरंते आवत ही हम, वो चला जाए।" सुनिए, मैं उनको दाल, गुड़ और मसाला लाने के लिए दुकान पे भेजी हूँ। वो तो भुलक्कड़ है ही, आने दीजिए आज उनको, फिर मैं बताती हूँ उनको भी। सस मनई सारे के ना गर्दन काट को आज घाट देनी। काहे के मतलब आज जन्मदिन ना है? नहीं कक्का, आज मेरा जन्मदिन नहीं है। बेवजह आप लोग यहाँ पे आके झगड़ा फांद रहे हैं। अब पूजा? पूजा भी नहीं है। तू का हम्मे देखत है बार बार? हाँ? हाँ, ऐसे ना, हाँ, भैया। हटावा राजू हाथ। हटा, जौन गरिया। देखा, हमसे ज्यादा दिन गरमावा कर रखा, हमार दिमाग हरदम सही ना रहा। ना, तोहरा बात सही रही। ब्रह्मांड नाचत रहा था, खोपड़ी में कब का कह दे, कौनो गारंटी नहीं। तोहरा बात सही रहा, हमारा बात सही रहा। अब तू सुना, अब तू बर्थडे केक खाया रहा और हम कथा सुने जा रहे। पगला सरवा तोहे बता रहा कि हमने मेहरारू के बर्थडे पे चला केक खाइला, और पगला सरवा हमें बता रहा हमरे घरे कथा पे चला, कथा सुन ला, प्रसाद लेके चला आया। एमन हमार तार गलती ना आ जाने। हम मैं 100% श्योर थी, ये इस इंसान को जब मैं दुकान भेज रही थी ना, तभी मैं सोची थी फिर से भुला के कहीं ना कहीं घुसुर जाएंगे, कुछ ना कुछ कांड करके जरूर आएंगे। आ तू दुकानी भेजे रहू सामान ले बिना, उ जाए के गाँव में प्रचार कर देहस कि बाटे जौन है भटवान बा, हे बा, हाउ बा, पूजा बा। और हमसे कहा था कि हमार मेहरारू कथा सुनत बाटे, चलाया कक्का हमरे घरे। हाँ, हम कथा सुने ना चलाए घरे तोरे। क्या करूं कक्का, मैं ना इस इंसान से एकदम से ऊब चुकी हूँ। उनको करने के लिए कुछ कहो तो कर कुछ और ही देते हैं। ये भुलक्कड़ इंसान को ना मैं क्या ही बताऊं। अब पता नहीं कहाँ पे होंगे, क्या कर रहे होंगे, किसको और इनविटेशन दे के आ रहे होंगे, वो भी किस चीज का। मैं तो एकदम से उब चुकी हूँ कक्का। भौजी चला, चला भौजी, भौजी चला। हे भौजी, भौजी एक काम करा, पहले घरे में ले जाए, नहीं पहले देख ले कंडीशन का हो, तब हॉस्पिटल में ले चली। देवर, ठीक बात है। जा, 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 जा। अब खड़ी केथा बदे हो तू बाहरे? अरे मुझे हुआ क्या है लेकिन? अरे? हे छोटकी, तोर पीरा कस के चालू बा का? अच्छा, अच्छा, ए, भौजी, अरे बताओ, जा, जा, तोरे पेट में बच्चा रहा त हमें बतइबो ना करी एको दाई। बहुत बड़ा मूर्ख बा। मेरे पेट में बच्चा? हाँ। अरे कैसी बातें कर रहे दीदी? हे, ये देवर तो कहे ना, चला हमरे, मेरा ज्यादा टाइम लगा दे का, भौजी के बोलाए में गुस्साइ गयो? क्या करूं मैं तुम्हारा, तुम पहले मुझे ये बताओ। मतलब नीचे आए का? चल, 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 चल। अरे भुलक्कड़ आदमी, हे दीदी, ये तो भुलक्कड़ है। मैं इनको कहाँ भेजी थी और आपके पास जाके बोल दिया कि बच्चा होने वाला है, ये वो। मुझे नहीं बच्चा होने वाला है। हे कक्का, क्या करूं मैं? का, तू सब यहाँ का कर रहा है? कहाँ कथा सुनात बा हो? कहाँ कथा सुनात बा? कैसन कथा राजू? अरे पगला सरवा, जब इटवा लाए खड़ा रहे तै, त हम्मे कहे नाहीं कहे, "कक्का हमरे घरे चला आया, हमार मेहरारू कथा सुनत बाटे, कथा सुन के प्रसाद लेके चला आया घरे।" हाँ, उहाँ चला आए। और तोरे का हमें तो का कहे रहे? आय? तोहे का कहे रहे? कहे थे सरऊ आया भोज भात खाए। कहाँ बारे, कहाँ कराहा चढ़ा बा? कैसन भोज भात? आय? मारम में कनवा उज्जर हो जाए। और तोरे मेहरारू बर्थडे बने बताए रहे? हाँ? अरे यार, तू तो पगलाइ गया का? बिना मतलब को बात करत है। हथौड़ी एक खिल खिल्ला और मारा दिमाग के कसनी चुकाए के बताए थे। पागल सारे। सोचे रहे जो चल थे चरपूरी इस तरह खा, लेकिन नहीं। चला है गोदरे में, चला घरे चला। अरे हटा, हटा। पगलिन बाजार। का देवर, दुनू जने गजब के फाने हा। हम तो सोची बेचारी सही में पिरात होए, अब सहियो में पिराए ना तबहू हम ना आए। हाँ, मत आइएगा दीदी, मत आइएगा। मैं क्या बताऊँ, इस इंसान से तो मैं एकदम से पगला चुकी हूँ। किसी दिन मैं ही पागल हो जाऊंगी, लोग आएंगे गाड़ी लेके, मुझे पागलखाना लेके चले जाएंगे। क्या जी, क्या करूं मैं तुम्हारा, तुम पहले बताओ मुझे, बताओ। कैसन तई रोवत है? रोऊं नहीं, अब मैं हंसूं? क्या करूं मैं? कैसे भुलक्कड़ हो गए हो? शादी से पहले तो ऐसे नहीं थे, जैसे ही शादी कर ले उसके बाद तुम एक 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 करके सब भुलाने लगे हो। मैं तुमको किस लिए भेजी थी? कहाँ भेजे रहे? हाँ? कहाँ भेजे रहे? 1 किलो गुड़, 2 किलो दाल और मसाला लाने के लिए ना। हाँ, हाँ रे, तै तो हम्मे जौन दाल, गुड़, मसाला लियावे बदे भेजे रहे। पैसवा हमरे जेबा में बा, पैसवा हियाँ बाटे, यहाँ पैसवा हमरे जेबा में बाटे। अब तुम इसका जलेबी खा लेना। एक काम करो ना, मैं जा रही हूँ अपने नैहर, मुझे तुम्हारे साथ नहीं रहना। तुम किसी दिन ना भरी महफिल में मुझे ये बोल दोगे कि ये कौन है, ये मेरी पत्नी है, मैं नहीं जानता इसको। पागल है का तै? ऐसे हम का भाई? इतना हमें जो लोग पागल समझे थे, हम तै क्या भरी महफिल भुलाई जाबे? तुम भुला सकते हो, तुम भुलक्कड़ हो, तुम मुझे भुला जाओगे तुम, मुझे तुम्हारे साथ रहना ही नहीं है। अब कैसन पने तै रोवत है बिना मतलब के? नहीं, मुझे तुम्हारे साथ नहीं रहना, मेरी ना जिंदगी झंड हो चुकी है तुम्हारे साथ शादी करके। अब रोऊंगी नहीं, मुझे बहुत गुस्सा आ रहा है, बहुत तेज गुस्सा आ रहा है। तुम रहो इधर ही, एक सेकंड नहीं रहूंगी मैं इस इंसान के साथ। ये सब अच्छा, माने पूड़ी उड़ी खाए के नेवता लेके आए रहे। हाँ, पूड़ी खाए के नेवता। अब ये केथा बदे जौन गुस्सात रही। ए जी, मैं जा रही हूँ। कहाँ जात है रे? फिर रोवै लाग देख। ए जी, क्या करूं मैं? अपना सर किसी दीवार में लड़ा के फोड़ डालूं या फिर आत्महत्या कर लूं? क्या करूं मैं, बताओ? हट, पागल नहीं ते, दिमाग से पैदल है का रे एकदम तई? आदमी अपन कपार लड़ाई के फोड़त तब जब उ डिप्रेशन में रहत है, कौनो के समस्या रहत है, त तोरे कौन समस्या बा, कौन दिक्कत बाटे जौन तक कपार लड़ाई के फोड़बे? पगलेट का जने, जब देखा कतौ से घूम के आवा तब काले रोवे चालू कर दे। हमें देखते बार पता नहीं का हो जात है, ये नहीं मालूम देते कि कौनो सदमा लगा बाटे, कौनो समस्या बाटे, कर आत्महत्या करही। पगलेट का जनी के यहाँ के। तुम्हें पता ही नहीं, मेरे तो सबसे बड़ा डिप्रेशन तुम ही हो, भुलक्कड़ आदमी। भुलक्कड़ मैं बार बार जिन कहे, भुलक्कड़ भुलक्कड़ हम नाहीं है। तनखी जौन है केउ कुछ रहा है तो दिमागे से निकल जात है, भुलक्कड़ थोड़ी ही हम। अभी कहाँ जात है तै बैग लेके? जा रही हूँ बाजार। सही में? हाँ, एक काम कर, सुन, खूब बढ़िया से ना इमरती पर खोआ रखवाई के पाँच ठे पैक करवाई ले, एकरे बाद जौन चार ठे समोसा, दू ठे लवंग लता, ठीक बा ना? हाँ, जो, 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 टाइम से आइए, टाइम से, टाइम से। हाँ, हाँ, टाइम से आऊंगी। हाँ, टाइम से आइए। अपना ध्यान रखना, ठीक है? हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, क्यों नहीं? लेट जिन करे, टाइम से आइए। हाँ, हाँ, मैं तुम्हारे जैसा भुलक्कड़ तो हूँ नहीं। जा रही हूँ मैं। ए बजारे जात केतना कैसन गुस्सा के। मेहरारू है, मेहरारू दिमाग है कि हाँ होत है, एक पैसा के दिमाग होत है, कतस घूम के आई त कर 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 करे रही है, बजारे जात है त हमें चिल्लात के जात है। चला तब तक घर दुआर देखी, केहू के संग उंग करे से कि अकेले ही जाते। हमहू के नाहीं कहे कि चला हमें बजारे घुमाई लियावा। जात।